हेलो फ्रेंड, राधे राधे, जय श्री कृष्णा। कैसे हैं आप लोग? I hope बहुत अच्छे होंगे आप लोग। भगवान करे कि आप लोग जहाँ कहीं भी रहें, मस्त रहें और अपना घर गृहस्थी बनाए रखें। तो आई भैया, थोड़ी सी बात कही जाए अपने अवधी भोजपुरी पे। कैसन बाटी आप सब? आशा करी तो बहुत अच्छी होइहैं, जहाँ कहीं होइहैं। और अपने सबके पढ़ाई लिखाई बहुत सस्ते में होइ जात रहा, यही टॉपिक पे हम बात करत हई। आजकल के पढ़ाई लिखाई इतनी महंगी होइ गई बा, 5-5 हजार के कापी किताब आवत बा, 5000 के ड्रेस आवत बा, 10,000 के महीना के वैन होइ जात, 40,000 स्कूले वाले ले लेत हन, एलकेजी यूकेजी। हमरे सब एमए कइले रहे भैया, 15-20 हजार में अगर नसीब ठीक रहा तो वजीफो मिल जात रहा। मान ला हमें ना मिला, बाकी लोग के 70% लोग के तो मिले होए, उहो निकल जात रहा, जितना लगाई जात रहा उतना निकल जात रहा। पढ़ाई भी इतनी सस्ती में हो जात रहा, जैसे मई जून आवे, जब थर्ड के लड़के फोर्थ में जाए, हे भैया अपन कपिया कितबिया बेचा जिन, हम्मे दे दिया, सेकंड हैंड कापी किताब लेके हमरे सब पढ़ लेत रहे। और एक ठे यूरिया खादी के बोरा रहत रहा, उहे कटाई जात रहा, वही में अगर तीन भाई बहिन रहे तो तीनों जने के एक एक झोला बन जाए, कान्हे पे से लटकाए के भाई गावत के जौन पैदरे बधियहवा चप्पल पहिन के सब स्कूले जात रहा, मेड़े मेड़े कांटा कुसे कहिन, और बैरकट्टा मिले रास्ता में, इत्तत इत्तत फरत रहा, क्योंकि ओका करौना कहत रहा, क्योंकि वो बैरकट्टा, क्योंकि वो जंगली बैर कहत रहा। अपने अपने ही भाषा है। तो खाए ओका तोड़त की जाए, और केहू खियाँ औरा रहा ओका ले ले, केहू खियाँ इमली रहा, काइत रहा। तो स्कूले में बहुत जने ओका 50 पैसा में, 20 पैसा में बेचत रहिन। एक ठे हमार सहेली रहिन, उनके औरा पाँच पेड़ रहा, वो लइके आवे तो पाँच औरा अठन्नी में देत रहिन। तो जाई हमरे सब स्कूले में पैदरे जाई, चाहे 1 किलोमीटर होए, 2 किलोमीटर, 3 किलोमीटर होए, पैदरे जाई और 9 बजे गवा, 4 बजे तक मुलझुलान आई घरे। अब घरे आई, हाथ गोड़ धोई, खाना पीना खाई, फिर उहे ततियहवा बोरा लेके बैठी आई, पल्ली बिछाई, उहे ततियहवा यूरिया खाद वाला बोरा लेके बैठी आई पढ़े। उ कुल दिन बहुत याद आवत है और बहुत इंटरेस्टेड रहा उ कुल पढ़ाई। आजकल जितना फैंसी पढ़ाई होई ना, उतना मज़ा ना आवत बा। हमरे सबके टाइम के पढ़ाई अच्छी रही, सस्ती रही और मेहनत से लड़कियन पढ़त रहन। आज के जौन हमरे सबके जमाना में पढ़ाई होई रहा ना, आजकल वो फैशन के तौर पर खाली फैशन चलत बा स्कूले में। आज ये है, आज वो है, आज वो है, इसी मतलब आज गैदरिंग है, 1000 जमा करो, आज मतलब इतना नौटंकी लगाए देइहैं कि बीचे बीचे में 1000, 1500, 1000, 1500 का। हियाँ हमरे सबका पचवा छठवा 500-600 में होई रहा। 20 रुपया फीस रहा है, तो बहुत जने के रहा है हाई फाई, जे इंग्लिश मीडियम में पढ़े 70 रुपया फीस रहा है। अब इंग्लिश मीडियम में पढ़ुआ तो महीना के 2500 फीस है, 1000 ऑटो वाले के है और ट्यूशन वाले के 1000 रुपया, 800 रुपया ट्यूशन वाले के है। तो महीना में तब यही कुल के नाते मनई जनरेशन इतना, मतलब आज की पीढ़ी में इतना महंगाई होइ गई बा कि मनई लड़का बच्चा मतलब सोचत है, रहा तो बहुत है, दूसरा करत की हिम्मत। एक तो ऑपरेशन, दूसरे महंगाई, दुई कारण की वजह से जनसंख्या अपने सबके कम होत चली जात बा भैया। एक तो एक होए या तो दुई होए, महंगाई बहुत बा, पढ़ाए न पाए। दूसरी बात भैया, ऑपरेशन से लड़किया होत है, निक्के रहा वो ठीक है, हाँ। लेकिन एकरे वजह से ना बड़े पापा ना मिलत हन, मौसी ना मिलत हन, चाची ना मिलत हन, चाचा ना मिलत हन। एक लड़किया बा, पहले तीन लड़किया, चार लड़किया होत रहन, तो होत रहा भैया हमार बड़े पापा हैं, या हमार छोटे चाचा हैं, या मझिला चाचा हैं, होत रहा अइसन। अब तो एक्के हैं, तो जब वो नहीं पैदा हुई तो वो हेरबे कहाँ से करें कि बड़े पापा के का कही जात है चाचा, जब बटबे ना करें तो जनिहे कहाँ से। न बड़े पापा मिलत हैं, न छोटे चाचा मिलत हैं। और पहले के जमाना में चार चार पाँच पाँच भाई रहत रहन, ए हमरे बड़े पापा हैं, मझिले पापा, छोटे पापा, चाचा हैं, होत रहा। अब के टाइम में एक लड़की, एक लड़किया होई गए, तो लड़किया के बड़े पापा, चाचा जौन पैदा हुई हैं, हेराए गए, और लड़की के मौसी हेराए गई, और आगे चल के बुआ गायब हुई जात हैं, चाची ना मिलत हैं, मौसी ना मिलत हैं। तो एकर कारण है खाली महंगाई और ऑपरेशन। 90% ऑपरेशन से डिलीवरी होत है, मेहरारू के कमर उमर बेचारे के गायब हुई जात है। तो सोचत हिन अगर पहिला बेटवा होई कि दोबारा पैदा ना होई बा। तो ए नाते भैया महंगाई के नाते जनरेशन आपन कम हुई जात बा, थोड़ा फैशन में कम जीहें, लेकिन आपन जनरेशन जौन है कायम रखें। दुई तीन, दुई तीन तो कम से कम होए के चाहिए, एक पे स्टॉप ना करें। और आगे जैसन आप सबके विचार हो वैसन करें। हमें जौन एडवाइस दे के रहा हम दे दे है, जैसन आपका अच्छा लागे आगे वैसन कह सकत हैं आप सब। लेकिन अगर गाँव छोड़ के परदेस में हैं तो गाँव की तरफ चलें और कुछ बढ़िया बिजनेस डालें और 10-20 मनई का और नौकरी दें और ज्वाइन करें, चलें अपने हियाँ। का ये फंसा है, हमहूँ चलत ही, आपो सब चलें। और जौन नौकरी है 12 घंटा, 14 घंटा कई जात बा, अगर छोटा छोटा अपन व्यापार डाली जाए, छोटा छोटा बिजनेस कई जाए, तो शायद अपने गांव देश में रह जाए। और हाँ, गर्मी में जब बारात जात रहा, अरे बाप रे, अरे बे चलबे तो बेल्टवा तनकी हमें देते, अरे जुतवा तोर कहाँ रे, तनकी देते, पालिश करवा लेत पहिर लेत। ये जौन ते अपने भैया के बियाह में शेरवानिया लेहे रहे, कोटिया लेहे रहे, लौते वहीं प्रेस करवाए पहिने चली। एकर गजबे मजा रहा है कि नाहीं? तो जौन है गाँव में ई जौन में शादी पड़त है, उहो ना देखे के मिलत बा, यहीं से खाली वीडियो कॉल पे देख ला, वीडियो आए के देख ला, उ फीलिंग ना आवत बा यह रह के। जब जात रहा बारात, दुलहिन आवे जाए, बैना मिले, और गाँव में एक ठी दुई ठी बैना मिलत रहा था हरदम। और कहियो ब्याहे के पूड़ी खाए के मिलत बा, कहियो तेरही के पूड़ी खाए के मिलत है, कहियो जौन है पितर पक्खे के पूड़ी खाए के मिलत है। शहर ओहर में वो मजा ना है। एक दिन कहूँ न्योता मिला, भैया इनका आज गृह प्रवेश है, आज इनकर बर्थडे है, पहले चला 501 रुपया, 1001 रुपया लिफाफा बनवा या कपड़ा ला, पहले उन्हें द्या, तब चला 200 भोजन करा। और गाँव में कुल फ्री मजा है। और गाँव गाँवे होत है, अपन अपन बोल चाल, अपन कल्चर, अपन नात रिश्तेदारी मनई जात रहत है। कुछ तो नात रिश्तेदारी मोबाइल छोड़ाए देहिस, एकरे वजह से नात बात ना जाए पावत मनई। हाल चाल ले लेहिस तो ले लेहिस, नाही जय सिया राम। और पहले टाइम में मनई नाते बाते खियाँ जात रहा, रात भर बैठ के बतियावे, यहर के वहर, यहर के वहर। अब नातो बात खियाँ मनई गए, दुआ आशीर्वाद होइगे, चाय पानी कैले हन, बैठ के मोबाइल में बिजी हो जात हन, अपने दिल के बात न कहत हन, न सामने वाले सुनत हन। अगर सामने वाला कीपैड लेहे बा तो ओकर कौनो वैल्यूए ना है। भाई एन अपने मोबाइल में बिजी होइगेन, उ कीपैड लेके बेचारा थैली में डार के बैठा बा, सोचत बा कब एन कुछ और बोलतेन तो हमहू कुछ बोलित अपने दिल के बात। अगला बतियाए चाहत बा लेकिन सामने वाला मोबाइल लेके बैठा बा तो कुछ बातें ना हो पावत बा ओकरे आगे। तो इहे कुल है भैया, मोबाइल से मतलब बहुत कुछ अच्छा होत बा, बहुत कुछ बा कि जौन दूरी बनाए देत बा इंसान से। और पहले जब रिचार्ज फ्री ना रहा, पैसा लागत रहा, तब मने 1 रुपया दे के बतियात रहा, या दूसरे के बगल वाले से बतियाए, भैया बतिया देता, तो उन्हें मिनट के हिसाब से 1 रुपया देत रहा और बतियाए हर हाल में। और जब से भैया मोबाइल में रिचार्ज अनलिमिटेड होए लाग, फ्री होए लाग, पूरा पूरा दिन मोबाइल पे केहू फोनवे ना आवत, पूरा पूरा दिन मोबाइल पे केहू फोन ना आवत, पूरा अनलिमिटेड रिचार्ज उड़ जात है। मतलब महीना खत्म, रिचार्ज खत्म, चाहे तू बतिया और चाहे जिन बतिया। तो मनई के अंदर मतलब जब से मोबाइल फ्री होइ गए, मिनट फ्री होइ गए, तब से इंसान इतना व्यस्त होइ गए कि दिन भर नेट देख के चाटत है, पूरा नेट उहे चाट के रील्स देख के बिताई देत है और अपनी नातो बात के खबर ना लेत। और मेहरारू बेचारी हइन, अगर नातो बात के खबर ले चाहिन, अपने दीदी बहिनी से बतियाए लिहिन, काम खत्म होइ गए। और अगर तिसरवा के फोन आए तो उ चुगली के एक फोन धई देत है और जाके तिसरवा चुगली लगाई देत है कि बहिनी हो, हमरे लगे फोन केहे रही, ऐसे ऐसे कहत रही। तो इहे कुल चलत बा भैया, बहुत सोच समझ के काम करें और आवे चलें घरे, गाँव ताज़ी हवा, ताज़ी दतुइन और ताज़ा निमोना खाए जाए, सपहिता खाए जाए। सबेरवा जौन रतिया के बचत रहा निमोनवा भतवा और सपकहितवा चौलवा, रे गजब मजा आवत रहा खाए में। चला फिर खाई जाए, ऐसा ना अगली साल नेक्स्ट ईयर खाई जाए। चला भैया, दिसंबर बीते वाला बा, नया साल आवे वाला बा। आप सबके लिए बहुत बहुत तरक्की होए आगे सन 2025 में। तरक्की करें, नाम करें, रोशन करें, लड़कियन पढ़ें लिखें, आगे बढ़ें। और आप सबके सन 2024 कैसन गए? हमार तो बहुत अच्छा गए। सन 2023 और अच्छा गए रहा, ओमें हमें पुत्र रत्न के प्राप्ति भय रहा, हमरे बेटवा पैदा भय रहे। तो हमार 23 बहुत लकी रहा, 24 भी भगवान की दया से अभी तक ठीक बा। और 15, 10, 12 दिन और बचा, वो भी निकल जाए। तो काव सोचत हन, 25 में काव करवइया हन, आगे चल के आप सब कमेंट में बताइए। राधे राधे, जय श्री कृष्णा, हरे राम।